हाथ लिए जा। चमक जा रे, चमक जा, चमक जा। बहुत चलती है, वाह। जाओ गाड़ी धोए के, सब्जियां ना देखा। गाड़ी धोए के? हाँ। गाड़ी न देबे। जाओ पैदल सब्जी लाओ जा। मम्मी। दे दे ना, टायर के पेट्रोल फूंक दे बब्बे गाड़ी। गाड़ी फूंक द्या हो? काहे गाड़ी फूंक द्या हो? खर्चा गिन रहा शादी में है तब पावा है, ऐसे नाहीं दे दिहिन है तोर बाप। बाप हमार 20,000 के गाड़ी दे है। 20,000 का? सबसे बड़ी गलती तो यह है कि जौन दहेज में हम मोटरसाइकिल ले लीन, कोनो सेहत नाहीं दे गया है, काबिलियत देख के हमार तब दिहिन रहा गाड़ी तोर बाप। जा रे, चाबी धरी हल, निकाल ला अलमारी से 80,000। इनका गाड़ी ना छुई बा, आज अब्बे 80,000 रुपए की नई स्प्लेंडर आई। जा, लेके आ। बाप तो पैसा दे गया रखा। लड़का से तो हम बहुत परेशान हैं। पता नहीं, देखो, सवेरे में घर सब्जी आना है, वही लौटा ना है, पता नहीं का करते हैं। फोन मिला के देखो। हमरे गड़िया कहाँ ले जात हो? अरे, तब कहाँ बैठी यार, गाड़ी तुम्हारे बहुत होई गए। और का? अरे, हमरे बाप का फोन आएगा। हेलो। हाँ भैया, कहाँ हो? अरे, फ्री वाली धनिया ली था। अबे बाजारे में हो? हाँ, हाँ। जल्दी आओ, नहीं तो आलू ले, लहसुन ले। पटक के मारब। आई था। हाँ, आओ बाजार में हो तो 2 किलो आलू और 2 किलो लहसुन को बोला था आपका? हम बोले ना भैया। जाओ लहसुन लेके आओ, जा। ये लहसुन धरा है। जल्दी जाओ, लेके आओ। ये लहसुन, ये लहसुन धरा है। जल्दी जा, लेके आ जा, जल्दी जा। बप्पा तुम्हारे गए हैं मार्केट में, बप्पा फोन किए तुम्हारे गए हो मार्केट में खड़े हैं तो बोलिए कौन में जान है मार्केट में। तो कहते बोले हो बीच में। जाओ जल्दी लहसुन लेके आओ। हम लहसुन लेके हाँ, तो लेके आओ। मेरे तो एल लग गई। मेरे हमका मौका नहीं है बप्पा, हमेशा मुँहता है। भेजा था? हाँ। ले मोटरसाइकिल निकाल, चलिए राम भरोसे के पैसा लेके। लागत है भैया, हमार लड़का ही ना आए सार। बताओ, हमार बात सुनता ही नहीं। हमका अपने मुँहते जाए परी। ए, ये का करता? अब है तो कहा रहा कि चले के भरोसे के पैसा लिए, भरोसा पैसा नहीं दिया था। चले, पाछे बैठो, पाछे बैठो, पाछे बैठो। तेरी वो बातें। चलाए उलाए पाओ तो मोटरसाइकिल लेके चलो, हम चले। अरे भैया, सुन लेके चलिए, लड़ा भिड़ा दे, हम अपन धीरे धीरे ले चलते। जो उतर भैया, उतर, उतर। आगे दिक्कत है, तो पैदल लेके चलो। जानता हो? नहीं तो मोटरसाइकिल अरे तो ले चलो। हैं? धक्का लगाओ, धक्का लगाओ। धक्का ना लगे। अरे, धक्का लगाओ, जानता हो? अरे, बैठा लेके आए हो, अरे, धक्का लगाओ। तोरे आगे धक्का लगाई थी। धक्का लगाओ, आगे रास्ता नहीं सही है, सब खराब हो जाएगा। धक्का लगाओ। तुम्हारे का गप्पा चलवे मिले तो जिंदगी भर मोटरसाइकिल खरीदते नहीं। अरे दादा, ये कहाँ पैदल कहाँ ले जात हो? अरे भैया, रास्ता ना ठीक है, सब टायर ट्यूब कट गए हैं। अरे तुम इतना चिढ़ जाता हो, ये तुम्हारा लड़का हुआ है? हवा का गाड़ी चलावत है, हवा का। एक दिन बच गए कि तो मरी जाती, गाड़ी दी टवरे पर घसीटे चले गए 2 किलोमीटर तक। तू के लेता? यही तो देत नहीं इनका चलावे। अरे, इमा पहले देखा या तू रे, या देख लियो। ई बप्पा, तुमने हैं? कावा टूट रहा कल यहाँ लेके गयो रहा। ये बप्पा, हमसे तुम टूट रहा? टूट गया, धोवत हो जाओ। अगर अगर धोए रहा कावा? तुम अतना अरे सिर जाता, तुम अतना सिर जाता, बहुत तान तान गाड़ी चलावत है। अरे बप्पा, भी देखा कावा धोते हो जब मोटरसाइकिल ना, ना अरे हम ध्यान ही नहीं कीन भैया, यू का की हो? पूरा नहीं होगा। अरे बप्पा, तुम मिला तो सत्यानाश कर दियो। अरे दादा रे। गाड़ी सत्यानाश कर दियो। अरे दादा, यू माँ। ये बप्पा, तुम ही से टूट रहा। हमसे टूट रहा, हमसे टूट रहा। अरे मार के पौआ। अरे बप्पा, आगे से भाई भाई नहीं। अरे, तू चश्मा लगा रही तो चलिए आराम से। कहा ना, ये गाड़ी आई थी हंडा। उनके लिए तेल वेल लिखा। कहाँ चले गए हमारे यार दोस्त? बेटी भाई, कहाँ हाल? अरे, ठीक है भैया, कहाँ रहे हो? भैया, ससुराल गए रहा। हाँ। और कहाँ चल रहे हो? अरे, घूमे चली थे बप्पा, आज वहाँ चले गए, पता नहीं कहाँ चले गए। आओ, बैठे हैं पीछे। अरे, तू चला ले तू यार, लेकिन हमार देख के मन नाहीं करे तुमका। हाँ। तुम्हारा बहुत तेज गाड़ी चलो, चला। हम चलाई। क्यों नाहीं पूछे भाई? चलो, हम चलाई। अरे यार, बप्पा मारे तो हैं पीछे हमका पीछे। अरे लियो, तू ना माने चला दे। किधर भाई वो? बूढ़े बगल बैठे, पीछे बैठे तो। चुपके फड़ा दे जरा जिप्सी चुनागणी। अरे बप्पा, अरे बैठा। कहाँ है ना भैया? अरे बप्पा, तू चाबी रख के चले गए। चाबी रख के चले गए? अरे बप्पा, अभी जाने तो है, तो हम ना आए हैं तो इमा पेट्रोल खत्म हो गई। अरे बप्पा। ये का, जब हम ना आए रहे? तुम्हीं से टूट रहा है। हमसे टूट रहा? हाँ। हमसे टूट रहा? अरे हमसे टूट रहा? हैं? अरे माई हो। अरे दादा, तुम मर जाती, सार तो मर जाती, दूसरा लड़का पैदा कर ले, तू कहाँ गए जा रहे हो दादा? ये सब, ये कहाँ हो गवा है? अरे बप्पा, कौन सी गाड़ी? कुकुर आगे कूद पड़ा रहा। कुकुर कूद पड़ा? हाँ। तुम कुकुर मर जाती हो, हैं? तुम चलावत रहो, तुम चलावत रहो। अरे बप्पा, यहीं चले ना। वहाँ लेके चला। इस ससुराल का इन्हें भौजी मिला ले चला है। इन्हें साली वहाँ चला। इन्हें तो भौजी मिला लेके चला। अरे दादा, भौजी मिला ले, दादा, नहीं, कहाँ गई हो, हाँ? तू कहाँ गई हो दादा? अरे दादा, ओहो, अरे दादा, अरे दादा, जगह कह दी हो।